ए गोलुआ, मम्मी जात है खेते, बिया उपारे आए, धान लगाई देहे। हे, हे, सुना। का हौ रे, कैसन गरमात है? कहाँ चल दिहा? अरे तो का हौ, जाते खेते में। हाँ, तो चाहे जरई उपारे जा, चाहे धान बैठावे जा, लेकिन हमसे शपथ लेके तबई जा। अरे यार, ई धाने के लगवही में कौन शपथ लेके बा? हाँ, तो जितना कहत ही उतना ही करा। हाँ, ठीक बा है। चला। हम पति। हम पति। शपथ लेत हई कि। शपथ लेत हई। कि हमसे एक्कौ अटिया जरई न उपरवउबा। अरे पगली, दू चार अटिया तू उपार सकत है। नदी के गाड़ू, जितना कहत ही उतना ही करा, जाना। हाँ, ठीक बा, एक्कौ अटिया न उपरवाउब। अच्छा। हाँ, और एक्कौ कियारी धान हमसे न लगवउबा। अरे का करबे गोलुआ, मम्मी दिन भर बैठी रहबे, चल के लगाए दू एक कियारी। नदी गाड़ू, इतना महंगा महंगा पाउडर पोती थे, हमार मेकअप खराब हो जाई तब। मनई कौने कामे आई हैं? हाँ, ठीक बा, ना तोसे लगवाउब। और इहो शपथ ला कि तू हमसे एक लोटा भी पानी न मंगउबा दुपहरिया में। हे भगवान, हाँ, ये सब क्या पनिया तो लियाई न देबे तो पियासा आदमी न मर जाए हुआँ रे। इतना तेज धूप लगी, हम पानी लेके आइब नदी गाड़ू, जितना कहत ही उतना ही करा। ठीक है। हाँ, ठीक बा, जिन लियाया, हम आए के पानी पी जाब। और जितना मेहरारू तोहरे संगे धान लगइहैं, ओन्हने के उलट के नाई ताके के बा। हाँ, जितना मेहरारू अइहीं, ओके उलट के नाई ताके के बा। समझ गया। लेकिन निहुर के गोड़वा के तरस देखे सकित है। नदी के गाड़ू, जितना कहत ही उतना ही करा, नहीं शाम के हम खानौ न देब तोहें। हाँ, ठीक बा, हम टंगियों के बिचवा में से ना देखब। हाँ, और तो और, ओन्हने के छोला, समोसा, फुल्की, जलेबी कुछ ना लियावे के बा। लेकिन गोलुआ के मम्मी, बिना समोसा के ओन्हन कमवो नाई करतीन। हाँ, तो नदी गाड़ू तोहई है का? बाबू भेज दिया। हाँ, ठीक बा, शपथ लेत है कि बाबू लियइहीं ओन्हन के समोसा जलेबी, हम ना लियाउब। हाँ। हाँ। और तो और, शाम के लौटबा न, तो बर्तन तोहई मजबा। अरे, जब दिन भर बैठी रहबू, तो बर्तनवो हम माजी? हाँ, तो माज के देबा, तबन खनवा बनाउब। कैसे कैसे लोग रहते हैं यार। हाँ, ठीक बा, शपथ लेत हई, हम पति शपथ लेत हई, संझा के बर्तनो माजब, तोहर गोड़वो दबाउब, तोहर मुड़वो दबाउब, तोहर माथे तेलो लगाउब। हाँ, अब शपथ सही भल। और तो और सुना। अब का? समोक आवे लगिया ने, तो राइस मंचूरियन लेहले आया और एक प्लेट चाउमीनिया। हमार किस्मत फूट गई। अब जाई? हाँ, जा। जात हई हम, कुल करब।